कलुआ पता नहीं का वकील से बतुआनिस। हाँ, कान का बतियानिस कि मेहररुआ ये ले जइहें कि नाहीं ले जइहें। हाँ, पता नहीं वकील का करिहें, पैसा कितना मंगिहें, का बताई। हमर नैहरो वाले वह लायक ना है कि राख थाम दे। अरे ललका जिज्जी, जब से बड़कनू दूसर मेहरारू लाइन, तब से बड़की जिज्जी का हँसी तो छीने उठा। हाँ, और नाहीं तो ये ससी हम लटर लटर गरियावे 10 गारी, उ हँसी गायब होइ गए। कहूँ जाती मती नाहीं, ये घर ही में रहत ही। चला इनसे नीक नीक बतियावा जा, जौन इनका मन बहले। हाँ। हाँ दखिनैया, ते सही कहत है। चला तनी बड़की जिज्जी के हँसावे के कोशिश करा जा। ये जिज्जी, बड़की जिज्जी हो, का करत हियो? आओ बहिनी बैठो, आओ बैठत जाओ, आओ। अरे हमार जिज्जी, तू खुश रहा करा, तू ऐसे मनहूसन खान बैठी रहा, तू अच्छा नाहीं लागत। अरे बड़कनू ना छोड़ी मेहरारू तब्बे काव कहू। और का, कलुआ गवा वकील से बतुआए। हाँ, अरे कानूनी उ हुए ना, ई एक्के दिन में हुअत नहीं, देर लागत है। हाँ, लेकिन बड़कनू तो छोड़े परबे करी मेहररुआ, यस काम थोड़ी न चली। बड़की जिज्जी तू खुश रहा, हमरे लोग का वादा बा, उन्हें भतार काटो के भेजवाए उनके नैहरे। हाँ, वो छोड़िए बड़कनू कैसे नहीं। हाँ जिज्जी, दखिनहा सही कहत ही, बड़कनू के छोड़े के परी। हाँ, कैसे नहीं छोड़िए अपने मन के इनका बड़कनू। हाँ, तू हँसा जिज्जी, तू तनी टाइट रहा, पहिले खान रहा। अरे तू पहिले खान होई जा, वैसे में छोड़ के भतार काटो भाग जइहें घर दुआर। और का? मने कितना दिन होई गए देखाए नहीं परू, हाँ, बाहरे नहीं निकरत हियो। गउँवा में कुचुर पुचुर होत है कि का भय, बड़की जिज्जी तोहार नाई अउती, दोरे दोरे नहीं जात हो, अच्छा नाई लागत जिज्जी हमार। अरे ललका दखिनहा, कहाँ जाई गाँव में? गाँव मोहल्ला, उहे गाँव मोहल्ला हो। अभी नियस कहत बा, तब मजा ले लेई। जेकरे लगे बैठब तही है कही, कहो, सुखे बाबू दूसर मेहरारू ले आई। तो इहे सुनब हम तो का बीती हमरे चेहरा पे। ऐसे अच्छा हो कि हमरे घर में पड़ी रही। हाँ, नमक रोटी खाई के का करी अब? हमरे जिंदगी में तो खुशी झिनकू के बाबू छीन लिहिन। अब हमरे जिंदगी में खुशी नाहीं रही है। जिए के तमन्ना हमार खतम होइ गए ललका दखिनहा। उ शौक सिंगार रंग रूप कुल चला गए। जब हमार मर्दे नाई, हाँ, तो केथुक हम का करी? हमार मर्दा दूसरे के बस में होइ गए। हम्मे समझा, हम्मे पलट के तकबो नहीं करत। उहे झिनकू के बाबू इतना करत रहन हम। हम चाहे जहाँ रही, एक पैर खड़ी रही, अंदर बाहर करी। अब पट्ट से दूसर मेहरारू ले आई ना, बताओ ले, सोचे नाई वो रात की झिनकू के बाबू यस कांड कइ दिहिन। कहो जिज्जी, झिनकू और झिनकू के मेहरारू नाई कोनो उठाइन आवाज कि छोड़े मेहरारू, हाँ? कि हमरे मम्मी के साथे ऐसे होई गए नाइंसाफी, हाँ? बताओ ले, कैसे झिनकू बर्दाश्त कइ लिहिन? बर्दाश्त नाई करिहें तो का करिहें? कमा धमा थइये ना हिन, लखारागिरी करत हिन। और दूसरे अपने वो कमा के लावत हिन तो खात हिन। तो आवाज उठइहें तो घर से बाहर नहीं करवइहें, तो कैसे आवाज उठइहें? हाँ? दूसरे के बस में हिन ना, तो कैसे? और वो दहिजरा पूत, कान कौने जन्म में, कान कौने नक्षत्र में ओकर जन्मे रहन कोढ़िया के। हाँ, उहे लायक होत तो हमरे साथ यस होत, उहे लायक होत तब हम ओका लेके चल ना जाइत कहूँ। और का? त हम झिनकू बाबू के गोरित, हमरे साथ ऐसन कांड किए हैं। अब जिंदगी में हम अपन न मर्द मान पाइब, जिंदगी में नहीं मानब। अ जिज्जी, बुढ़ऊ कुछ नाई बोलिन, भला बुढ़ऊ नाई कुछ कहिन ओहिन, हाँ? बुढ़ऊ का कहिए, बुढ़ऊ लाठी उठाए रहिन, बुढ़ऊ का घुड़ुक लिहिन झिनकू के पापा, कहिन तुहें रहे खो, दू रोटी खाए पड़ा रहा। तो बताओ बुढ़ऊ तुम बेचारू का कह पइहें, हाँ? का कह पइहें? बड़की अम्मा, ए बड़की अम्मा, अरे हम कचहरिया गए रहे ना, तो हम वकील साहब से मिल लियन। हाँ, वकील साहब बताए ना कि कौन कौन कागज लागी, उ कागज दे दियो। हाँ, रुपया पैसा के इंतजाम होइ जाए और चलो, हाँ, चलो सबक सिखाओ के बड़के दादा के। ऐसे काम नाई चल पाए, तहार हम ऐसे दुख नाई दे पाए बड़की अम्मा। हाँ, तू चलो। बाबू, केतना पैसवा लागी? हाँ, पैसवा रखे तो है ही नहीं, इंतजाम करे के पड़ी। जेवर ओवर आपन रखब तब हो पाई। जेवर गहना का करब? हैं, कुल शौक ओराई है। झिनकू के पापा शादी का कइलिन कि हमार शौक अपने साथे ले गइन। हमरे शौक नाई बा, वो जेवर रख के कैसो हम उ नगिनिया से छुट्टी पाई। हाँ, सही कहू ए जीजी, जेवर ओवर और का करे के होई, हैं? बने का सिंगार हो, बिगड़े का उपकार, इहे कुल होत है, हाँ? जेवर और गहना, और का? जेवर गहना, अरे, इंतजाम करा, जो घटी हम लोग दिए बड़की जीजी, और का, तोहरे ही साथे कैसन नाई बात बा, बिहान का हमार मर्द ऐसा कइ दे, उनका मर्द कइ दे, उनका मर्द, एक जनी सबक सीख लेइहैं, तो फिर दूसरे के हिम्मत नाई पड़ी कि ऐसा करे, दूसर बियाह कइ ले। और का, दूसर मेहरारू भगा के ले आवे। हाँ। किस्मत वालों को मिलता है प्यार के बदले प्यार, हम तो फूलों के बदले कांटों के हार। किस्मत वालों को मिलता है प्यार के बदले प्यार। ए जिज्जी, कौनो बात नहीं है, रोवा ना, जानियो, तोरे साथे इंसाफ होई। वकीलो से मिल लिया बा ना कलुआ, पैसा के इंतजाम फट्ट से होइ जाए, कार्रवाई, काम वाम शुरू होइ जाए, और का तुम्हें इंसाफ मिली। चला ठीक बा जिज्जी, जात है ना, और तू जल्दी जल्दी बनाई लिया, ओकरे बाद तक चला वकील से मिल आए।